जी, चल के। इहूँ बुराई चालू बा। बुराई नहीं भाई, देखिए हम कॉमेडी है, केउ बुरा न मनिहैं। चलो। अमेठी गेन भैया, अमेठी हमारे एक आरिफ भाई यहाँ सारस वाले फेमस हैं भाई, और काफी उनका वीडियो सही, मतलब यूट्यूब पे बहुत चर्चा है। वहाँ चल के लेट होता, हम सब निकल तैयार है, तो खुशी बात है, कम से कम भाई चला हमरे किहाँ आएन। और हम सब भैया कॉमेडी अब का बताई यार, ऐसे एक दिन बैठे रहे, बैठे ऐसे ख्याल आ गया यूट्यूब चैनल बनाए। तो बस ऐसे वीडियो सबको बनावे लागे धीरे धीरे। हाँ। हाँ। घरे वाले ना कहें कि काकरे वीडियो बनवत है, घरे जा कमा दमा। घरे वाले तो भाई का बताई, गरियौते रहे हैं। हाँ। समझे? हाँ। ये तो आपो गरिया रहे होइहैं तो। अरे। हाँ, तब? तो गरियावत रहे हैं, तो फिर धीरे धीरे भाई कहत हैं कि जब मेहनत आदमी के धीरे धीरे मतलब रंग लावे लागत ना, तो फिर आदमी, फिर परिवार वाले बोलते ना कि जान, जब रंग ला जात, पूरा रंग में आ जात मौसम, जान ला आदमी, हम सब रंग में आ गए, तो जान ला फिर घर परिवार एकदम सपोर्ट में आ जात है। हाँ। कभी आप कमाने गए थे, बाहर भी गए थे? गए रहे यार, यहाँ अपने प्रतापगढ़ से पद्मावत बैठे, सीधा नई दिल्ली गए, नई दिल्ली से लोकल ट्रेन पकड़ फरीदाबाद गए, फरीदाबाद ओसवाल कंपनी में काम करे रहे भाई, मारुति सुजुकी के पार्ट बनता हूँ कुल। एम काम है, घिसाई करत रहे, हाथों कट जात रहा, अंगुरी कट जात रहा है। मतलब बड़ा मेहनत किया है। अरे भाई, जिंदगी में मेहनत करेंगे पड़े, मेहनत बिना पैसा कहाँ मिले? आदमी वीडियो के पीछे देखता है, लोगों को लगता है कि बस सारी चीज़ें ऐसे ही चल रही हैं, लेकिन आदमी निजी जीवन में स्ट्रगल बहुत करता है, बहुत ज़्यादा मेहनत करता है, वो लोगों को नहीं दिखता, छाले लोगों को नहीं दिखते, कामयाबी केवल दिखती है। भाई देखा, जिंदगी में हर इंसान ऐसा है कि जौन काम करत है ना, वो काम के वही के नॉलेज रहत है। अगर भाई आप पत्रकार रहा, आप जौनपुर से आए यहाँ, चल के हियाँ आए हुई हैं, आप हियाँ घरे जइहें, सोचिहें का होती यार, 250 के तेल लाग गा है यार, तेल लाग गा है, इतना मेहनत की है, हियाँ से गा तो उनका घर पावा गा। हुआँ से ना अखिलेश लगे गा तो अखिलेश मिलन मौके मिल गए, नहीं तो चला जाते ना, आप सब लौट गए थे नहीं थे। हाँ, बिल्कुल, बिल्कुल भैया। तो आप यही सोचते नहीं यार, मतलब उतना दूर गए, उतना काम ना भत। तो एक काम में, मतलब एक आप समझते हैं, कहते कि भाई हम कितना, मतलब मेहनत से कहाँ कहाँ, मतलब पहुँचे के ना मिला, इसे आप समझते हैं। तो इसे मतलब हर इंसान काम करे वाला ओकरे बारे में वही जानत का होती कि भैया ये काम हम करते ही, हम जानते ही। बिल्कुल। अच्छा, अपने भाई के साथ आप वीडियो बना रहे हैं, आपके भाई साहब हैं, बड़े भाई हैं? हाँ, बड़े भाई हैं। हाँ, इनके साथ आप वीडियो बनाते हैं तो संकोच नहीं होता है कि बड़े भाई हैं, इनको ऐसी बातें बोल देना, ये सब चीज़ें? ना है संकोच के था कोई। यार भाई देखा, काल मारू देते देखी वीडियो में। ना, अब वो एक्टिंग है, मारा जाबे एक्टिंग का, देखा भाई जानता है। सीन में कुछ भी कीन जाए। भाई, मतलब भाई भाई में ऐसे प्यार बना रहा है, चाहिए का होती कि हमका का मन में हमारी इच्छा है, इनसे हम जाहिर करी, इनके मन का इच्छा है, हमसे जाहिर। आप अपने खोपड़ी में कुछ लेहे हैं, आपके भाई को अपने को खोपड़ी में कुछ भरे हैं। आप दोनों ये बात सामने ना रखत हैं। यही जगह का होती भैया, वाद विवाद टकरार पैदा हो जात है। मेहरारू तो मजा लेबे करती मन से तो कलाई कई। शादी आप दोनों की हो गई? ना, ये लड़ुआ हाँ। शादी ना है। शादी ना हो पा? लेकिन उसमें वीडियो में तो आप पूरे तरीके से लगते हैं कि शादी उदी हो चुकी है आपकी। भाई देख, मतलब वीडियो में कैसे लगी थी? मतलब पब्लिक का हमका हंसावे में ना भाई, मेहरारू कुछ ऐसा सीन देख पड़ गया था कि हमारे भाई है ना। ना है यार, हमका वीडियो में तो हम खुदे लेडीज लागे थे, ऐसे कहा था। कि मतलब ऐसे लागे थे शादी भाई हम गए। अच्छा, दोनों में जबरदस्त कौन है? आप दोनों में जबरदस्त कॉमेडियन कौन है? भाई, जबरदस्त आप दोनों से पूछूं तो जबरदस्त आप दोनों में कौन है? एका तो यार पब्लिक बता सकत। देखा, पब्लिक कमेंट में बताइए। जबरदस्त हम ही कहा भैया, देखा हेमे के हम जड़ ही। हाँ। ये सब जान लगावत है, ओमे पेड़ डार सब, ये सब है। कॉमेडी के पीछे दिमाग किसका है? अखिलेश। एमे मेन चुतिया पके। हाँ, आगे से ही। हाँ, सब वही नहीं। अच्छा। लेकिन हमका खुशी मिला था कि लोग हमारे अपने अवधी भाषा के इतना सपोर्ट, प्यार, दुलार, आशीर्वाद देते हैं कि हमारी जौन गाँव वाली भाषा है भैया, जानता है ना, पहले गदेला जब पैदा हो, नान जब बोले लागत, पहले अवधी भाषा बोलत है। जैसे कुछ भी होत भैया, हम जाते भैंस चरावे, हम जाते ही एका मैच खेले या गेंदा खेले, कुछ भी खेले। हाँ। समय कितना भैया? 5 मिनट बताए रहे। बस, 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 हो गया। अच्छा, मतलब अवधी भाषा को चाहते हैं आप लोग कि ये भी आगे जाए, जैसे भाई, हमारा बहुत सारे लोग हैं अवधी में वीडियो बना रहे हैं, जैसे कि रोली जौनपुरिया हुए, उमेश निषाद हुए, मुत्तन दादा हुए, उसके बाद भी बहुत सारे लोग हैं जिनके बाद शायद आप पहले से हैं या बाद में हैं, लेकिन आप लोगों का प्रयास अवधी भाषा को आगे ले जाने में पूरा रहा है। भाई देखिए, अगर हम ये भाषा से का कथी बोल के पला बड़ा भा ही, गलत ना बोलते ही। बिल्कुल ना। अगर ये अवधी भाषा से हम पला बड़ा भा ही, तो भाई ये भाषा जाहिर है कि हम अपने भाषा का होती ऐसा ले जाइए मुकाम तक कि लोग का कहती, ये सोचे का होती, हाँ, ये भाषा में दम है, कितनों लोग पढ़े लिखा रहा का होती, बोले में ना शर्माए कि हाँ, ये भाषा हमारे गाँव की भाषा है। अच्छा, अवधी में वीडियो बनाने के पीछे आप लोगों का उद्देश्य, क्योंकि दूसरा भाषा भी था, भोजपुरी था, जो आजकल भोजपुरी बहुत आगे जा रही है, लेकिन अवधी पीछे हो जा रही है। थोड़ा इनसे जानेंगे भैया से। हमका सब का भाई, अवधी में हम सब बोलबे करी थे, मान ले भाई, हमका सब खड़ी भाषा में कोनो भी डायलॉग दे दे, रुक जाए, बोली न पाओ वैसे। मतलब एम्मा ज्यादा मजा आए, हैं? हाँ। और घरे की नाईं पूरा वीडियो बन गई। और वैसे सोचेगा अवधी भाषा पे आगे वैसे बढ़े। हाँ। अच्छा, अब एक निजी सवाल रहा होगा, अगर आपकी इच्छा हो तो उसको स्किप कर सकते हैं, अगर इच्छा हो तो बता सकते हैं। यूट्यूब जब आप शुरुआत किए तब की इनकम और अब की इनकम में कुछ अंतर है, या यूट्यूब से आपने क्या क्या मुकाम हासिल किया आप दोनों? भैया, ये तो आप चैनल है, आपको पता होगा। यूट्यूब के मतलब हमका कितना इनकम है, इतना जानते हैं। हाँ। पब्लिक इतने सपोर्ट है, का होती ना, कि इतना खुशी मिल जात, इतना का होती कि हमारा जितना इनकम, इतना खुशी मिल जात है, जितना हम पहले करते हैं, उससे बेहतर का होती हमका जान ला, पब्लिक हमका खुशी इतना दे देत, बस जान ला। और अब यूट्यूब से घर दुआर कुल बन जाता है। भैया, दुआर ना बन पाओ, घर बन जात है। मतलब इतना ज्यादा यूट्यूब की वजह से आप लोग, जैसे कि एक सरकारी नौकरी करने वाला व्यक्ति है, उसको भी आप लोग अपने मेहनत के दम पे पिछाड़ रहे हैं। इसमें कोई गलत नहीं है, आप लोगों ने अपनी मेहनत किया है तब यूट्यूब से कमाई हो रही है, फोकट का तो मिल नहीं रहा। भाई तो सही है, मेहनत के दम पे इंसान कहाँ से कहाँ तक पहुँच सकत है। जी, जाते जाते मैं अंतिम सवाल आपसे लेना चाहूँगा कि दर्शकों को क्या कहना चाहते हैं और जो लोग नवयुवा हैं, जो इस भाषा को आगे ले जाना चाहते हैं, उनके बारे में क्या कुछ कहना चाहते हैं आप दोनों? भाई, दर्शक के बारे में हम ये कहा, अगर हमारा सब कॉमेडी अच्छा लगता है तो पब्लिक समझिए ज़्यादा मतलब करे कि लोग हमरे अवधी भाषा को सपोर्ट करें। जौन हमरे लायक हो सकता है कॉमेडी हम करते ही। हम सबका हंसाव जिंदगी, हम दुइये चीज सीखे ही कि आदमी के हंसावा और मतलब जेकर एक मिनट आ यार, कहूँ भाई बुला ले। हाँ। आ जाओ। हाँ। खिलावन। इनहू साथे रहा थे ना? हाँ, एमा सार है। भाई का भी चैनल है। हाँ, सार है हमारे। सूरज के ब्लॉग इनका चैनल है, सार है। हाँ। अरे, इनहू के पीछे बहुत मेहनत के ही जान लगा, बताइए, इतना मेहनत हम के ही का हम जानित है। मतलब, दुनिया में यह सोचे है कि इंसान खुश रहे, का होती, कैसे खुश रहे, बस इतना हम जानित बस। और इस अवधी भाषा को ज़्यादा से ज़्यादा आगे भेजें। आगे। आपका भैया चैनल कौन सा है? लास्ट में आपका भी सवाल ले लेते हैं, उसके बाद अंत करते हैं। सूरज ब्लॉग कॉमेडी। आप किस तरीके की वीडियो बनाते हैं? आ जाइए, थोड़ा सा आगे आइए। कॉमेडियन वीडियो हमहू बनाई थे। हाँ। हाँ। तो आपके अंदर ये क्या ख्याल हुआ कि चैनल बना लें, क्योंकि ये आपका फर्स्ट इंटरव्यू होगा, अलग, कुछ अलग। असल में ख्याल का आया नहीं, जीजा हमरे बनवाए नहीं और का। हाँ, का जबरदस्ती बनवाए हैं? नहीं। कहो। जबरदस्ती नहीं, ये हमरे लगे माइक करा, हम बताओ। हाँ। बताई ना। भाई देखा, मेन रीजन हम बताओ दे, जब मेन लीडर तो जब हम है तो हमहिन को पता है कौने कति, कौने के सलाह उ जाए के है, मतलब पेड़ ना। कौन शाखा कौने ओरी जाए। हाँ, शाखा कौने कति जाए। देखा, ये भी ना बनवाए है। हम लोग, कुछ लोग का शुरू में बहुत हेल्प कीन है। तो लोग अपने कहा थे, कहा थे कि मकसद जब वो होते हैं कि हम भाग लेते हैं, भाग लेते हैं। वो समझे थे। इनके हम दुकान खोले रहे हैं, जान ला चाय समोसा के, इनके हम दुकान बंद कर, हम कहे, "तू आओ हमरे साथे यार, ऐसे ऐसे हमरे साथे होता है।" इनके दुकान बंद करवाए हैं, तब हमरे साथे आए हैं। अब वो लेकिन पब्लिक के इनहू के वीडियो भाई बहुत अलग है। अलग है। एक नंबर वीडियो बनावे। ये अलग है, तो जान ला सब पब्लिक हमरे सपोर्ट आगा होती, जौन सब सपोर्ट करता है बस। जाते जाते मैं ये कहूँगा, इस वीडियो को ज़्यादा से ज़्यादा शेयर करें और आप सीख ले सकते हैं दोनों भाइयों से और सभी लोगों से कि आप लोग भी कुछ करिए, आगे जाइए और ज़्यादा से ज़्यादा इस अवधी भाषा को, जैसे मातृभाषा को ज़्यादा से ज़्यादा आगे करिए। आप देख रहे थे भारत नेशनल न्यूज़, मेरा नाम सत्यम उपाध्याय है। मैं मिलूँगा अगले किसी वीडियो में। धन्यवाद। धन्यवाद।